करी, इतना घाम लागत है, इतना घाम में जौन अटे बगिया साफ करबे। हाँ, करिया होइ जाबू तू, घाम लागत है। पहले सुना, तू ढेर बड़की अम्मा जिन बना करा। ए, काहे ना तउआत है यार तू? धनो काटे ला होइ गया है ई। कहाँ तू जाती है? जात ही बगिया साफ करे, दीदी कहिन धान काटे के है। और वो का करती हैं? पता नहीं का करती हैं। तो हमका कहिन जा जौन अटे बगिया साफ कर आवा। और तू ऐसे गउनस चली जाओ तो ये मुँह न खोल के? तो का करी? अरे मुँह ढाक के आवे के चाही कि बगिया साफ करे आया है। अरे तो बगिया साफ करे आई तो का मुँह ढाक लेई का? तो कैसे साफ करबे? नाहीं, खोल के टहरा करे। अब वो ना आवत ही है? नाही, हमका कहिन चला, अपना घरे बैठी हैं। आओ चला देखी केतना साफ करे के है। चला। ई तो ढेर है साफ करे के। हाँ, ढेर तो हइये है। एका साफ कर लेबू तू? कहाँ साफ कर पउबा अकेले? चला, एका सब छोड़ा हटावा, रहइ दे। चला, पहले का दू ठे हमका गाना सुनावा बढ़िया। हाँ, चला। चला, साफ होए बाद में। चला, आवा। बैठा, गाना सुनावा कौनो बढ़िया पहले। कौनो तड़कता भड़कता गाना सुनावा खूब बढ़िया। का वा तड़कता भड़कता? अरे तड़पता के मतलब आज जाना तू नैहरे जात हियाँ, मतलब हम तड़पी ओका सुन के गाना। अच्छा ठीक है, फिर सुना। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। बस करा, बस करा। हियाँ दोपहर में हमरे बाबू घामे में हमसे काम करावत हैं, तू आया है नई झुलनी के छैया बतावत है। अच्छा ठीक है, फिर दूसर सुना। नमक छिड़कत है। चला ठीक है, फिर दूसर सुना। दूसर सुनाओ कौनो बढ़िया। हाँ ठीक है, हम रिचार्ज करा देब तो बस, लेकिन रखा अबे। हाँ ठीक। अरे राम रे, कहाँ आवत है यार? अरे मेरी चंपा। चला चली बगिया में देखी तो साफ वाफ करे भेजे यही, और साफ वाफ करती हैं कि ना हुआँ धान पीटे खातिर। केका भेजे यहाँ? अरे उन्हीं छोटका का। अरे ओसी काम करावत यह तू? आ का काम ना करिहे, बैठ के खइहे का? हमार देवरान, उ, मतलब तोहार देवरान ही आटे, तू ओसी काम करावत यह? देवरान यहाँ हम बनवत खवावत आई, बहरवा तो करबे करिहे। अच्छा, धनवा पीटे भी ना? और का? पाके लाग? अब पाकत है ये खेते तो तोका जाके समय मिलत है। अरे समय का देखत या, हमका कुल गाँव में जानता, हमका सब प्रधानी लड़े के है ना अगले सब। प्रधानी लड़े के ते गाँव में नेताहिन करा, खेते बारी सब बिलाई जाए। अच्छा चल देख का करती है, चल, चल। चला। चल, चल, चल। रोई लालन चुना मुनवा, बलमे घुने घुनवा, बलमे घुने घुनवा लियाई दा। बस करा, बस। हियाँ अपने देख दिया चुन्नू मुन्नू होते ना, घुनघुनवा जाइला दुकान के यहाँ से। कौनो बढ़िया गाना सुनावा दूसर अच्छा से। अच्छा ठीक है, फिर ला दूसर सुना। याद ना इनका? जहिया से चली गईलू छोड़ी के हमरा, जहिया से चली गईलू छोड़ी के हमरा, जिनगिया भइल सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी हमर जान। बस कर, बस। हो। मारू पुराना याद दिलाए दू। गर्लफ्रेंड हमरे, जौन साथे पढ़त रही। उन्हन तो गावत हैं गाना। हाँ, हमहू सुनत हई। चला देखी तो का करत हैं, यहाँ दुनो जने साफ करे। अरे उनका अकेल भेजे रहू, कहाँ से एगो बैठ गया है तोहरे जौन है? का जानी कहाँ मिल गए, तब दुनो जने बतलवाइन करे हैं। बतावा, नई झुलनी के छैया गावत हैं। बतावा ला, तू हमको कबो छैया ऐसन देहे है? हम इस तरह गावत होई, हमरे बुढ़ऊ हमका घरे से निकाल देहे होते। दुनो देखा कितना मयात हैं दुनो परानी। तू हमका हाँ, तो मयात हैं, चलत देखिए भाई, मयैया हम निकारी उनके। काम करे आए हैं, हियाँ गाना सुनावे आए हैं। सुनत हा? हाँ। चली तनिक साफ कइले, नाहीं दीदी आवत यहाँ वहीं बोलबो करिहैं। का बोलिहैं, का उनके कमाई खावा जात का? अरे कमाई तो ना खाते, लेकिन बोलिहैं तो बड़वार यहीं। कुछ ना बोलिहैं, पहले कुर्सी पीछे कर, घाम लागत है, नहीं करिया हो जाबे। बैठे। चला। चला। ए रुक, तहिन ज्यादा बोले, हम ना बोलब, आए? हाँ, तू पहिले डरात रहा, पीछे होइ जाए मार खाई के। अरे ना जानती है, वो हमार भयवा, तू ना समझती है। अच्छा, भया हुआ तो ई बिना पीछे हटत हा। आ हमका मारे लगिहैं त का होए, के छोड़ाए? तू भया जान के छूबे न करबे। मान ला तोहका मारे ओरे लगिहैं ना, हाँ। तो हम जल्दी चला जाब, तोरे अम्मा के लिया के आउब गाड़ी लेके। तब भरम तो हमका मारी डइहैं। मार डइहैं? और का? कुछ दुइनो जने यहाँ अकेल होतित, कुछ मान ले जितबो करित। चला, उनका हम संभाल लेब, चल। चला। आवे देखा, हुआँ इहे साफ करइहैं उनहु सबे। चली साफ कइ दी। का हो भाई करा? हाँ। का करता है इहे तू? देखात ना, का करते ही। का होत है बतावा, तोहका हम हियाँ भेजे बगिया साफ करे, तू आके हियाँ गाना गावत यहाँ, गाना सुनावत यहाँ इनका। का करी, इतना घाम लागत है, इतना घाम में जौन अटे बगिया साफ करबे। हाँ, करिए होइ जाबू तू, घाम लागत है। पहले सुना, तू ढेर बड़की अम्मा जिन बना करा। ए, काहे ना तउआता है यार तू? साथे आ करावे नहु फिर ना। मतलब मेहरारू तो भुसुक दी तोरे अंदर आए। अब तू का आवता साथे साथे? अरे साथे का बतावत, हम यहाँ, अरे खेत देखे इतना जिम्मेदारी आई है, तू आ हियाँ बैठा है कुर्सी पे यार। जिम्मेदारी हो तो घरे में ना घुसा रहते हैं। ज्यादा जिन बोला, जौन बगिया हियाँ बैठा है, गाना गावा, तू गाना सुनाता है। अच्छा। बड़ा गायक होइ गया है, गाय लेता है। गाय तो लेबे करी। चला है। आ तू कथा गरमान चली आवत है। बतावा ले, हियाँ भेजे ही बगिया साफ करे का, तू कहता करिया होइ जइहें घामे में, ना इनके चूल्हवे बर्तनवा कीन हो, कहत ढेर मनई के बनउबे खवाउब ना करब, बगियो ना साफ करिहैं त का करब? हम ना करी त के करत है? अब तू घरे में करत है, हियाँ गाना सुनावत है। अब तू घरे में सास बहू देखा है, तू हमका ज्यादा आँख जिन देखाओ तो बताइ देत ही। मैं का करबे? हाँ? बहुत कुछ कइ लेब। अब है दिमाग तो सही हो जाए, ज्यादा जिन बोला। बड़कऊ हाँ पहले घूंघट काढ़ ले, नहीं तो घरे चल के तो बहुत मारब भाई। तो का करी बड़कऊ हाँ तो? का हमरे मुँह में करिखा लाग है का? तनी धीरे बोला। आई रे दादा, आजकल मेहरारू बड़कऊ कोनो इज्जत है नाही, बतावा ले भाई। ते मोबाइल दे हमार पहले, हट जा। मोबाइल, मोबाइल। मोबाइल ले ले, मोबाइल के ताव जिन देवा करा। हाँ, वे कहत ही। मेहर गुलम्मा। आ तू का है? अपनो हबे उहे जानता है। हम ना वही, तब या कुर्सी एक बैठ गया, बन गया एक्टर, गाना सुनत हाँ। तू इन्हें का करते रहे घर में? का करते बतावत? वहाँ सीरियल देखत हैं। सीरियल ना बतावत है, ट्रंक खपड़ा के पानी चुअत रहा, ट्रंक इधर उधर करत रहे हम। बस उहे करबे, ट्रंक उहे करबे, चला है। जौन कही दे उहे करा तू हूँ। कुछ अपना त पक्का घर लइ ले है बाटा, पक्की कोठरी उहे में धइ ले है एक जगह से हम कियाई के। हमार बताओ कच्चे कोठरी में ट्रंक परी है, उहे मुर मुर भीजत है, का होए? और टाइट हो गया, और टाइट हो गया। का तू अब समझावता है? हाँ? काहे धीमे बोलता, तेज बोला ना। का बोलता ही, का बतावता तू? बतावता है। यार हमसे ज्यादा जिन लग रहा है, समझे ना है? काहे का? मेहरारू की बात ले जाऊँ, तू ज्यादा आगे बढ़त है। कौन मेहरारू की बात हम लेता ही यार? का लेता ही यार? बतावता है। हियाँ बगिया साफ करे यार, कहे ना साफ करे, हमका पहले बतावा, का हिसाब दे हमका। केस हिसाब दी? जौन बगिया साफ करेगा। दोनों जनी साफ करे हैं, दोनों जनी एक साफ करे ना। अरे तो इनका शुरू कइ देक चाही, तू कहे का बतलाए लागे है, कमो शुरू केहे होतिन त हाँ मानित कि चला कम से कम बात की इज्जत के हैं, साफ है काम शुरू के हैं। साफ होइ जे। का होइ जे? सबके होइ जे लपटिया जल्दी। तू तो ऐसे कहता है, लगता फूंक देबे, भुर्र दे उड़ गए सब पूरा। बताओ, तुम्हें फूंक दे होइ जाए। चला होता होता है। एक काम करा, दोनों जनी साफ करा, दोनों जनी मिल के साफ करा। चला अच्छा जा, तू जा हियाँ से। रहबे हियाँ तू गाने सुनत रहबे, कौनो काम न करबे, न करे देबे, घरे से निकल आया हियाँ, ओनहु के रोक लेहा काम करे। दोनों जनी साफ करे, हम कहते नहीं भगेलू बोला यहाँ जाते। जा भागा, तोका भगेलुए जैसे मनई मिलबे करत। अतई जाए उनका चटकीला के माई जाए गड़वारा लिया जाए के है, ठीक है, ओका साफ कर ले जाए। हाँ। जा, तोका दू जने किहे काम है और कौन काम है? चला हो। के तोका बुलाया है? भगेलू। हमका चटकीला के माई बोलाइन गड़वारा जाइए कान के धोती होती ले यार। आओ चली फिर। चला। चला, चली साफ करी एका, के दू जने के चक्कर में कुछ ना पहुंचे।